यार, यार, जाए को यार बिहाए में, ओसे बरवा कटाए ली का? पैसा ना है। चला, चलत है, देखा सारे के, सस्ते में थोड़ा काट पीट दे, कटवा वटवा ले भाई। चलिए, देख के बजे तो, अरे यार, तो 11 बज गया यार। ए सिरी, ओपन the time. हाँ भाई, सही दिखा ना, 12 बजता है, शाम के 11 बजता है। चली भाई, कटाए बार और अंगना में सैया। तनी दाढ़ी ओढ़ी बनवा दी, कतो जाए खोजे जवन है। दाढ़ी ओढ़ी बनवावे के। अरे भैया, उठ, अब बड़ा के भैया। ये बड़ा के, और हो? अरे, दाढ़ी ओढ़ी बनवावे ना बने देबा? हाँ, हाँ, बन जाएगा। कतो जवइया है का? अरे, ससुरारी जवइया। अरे भैया, ससुरारी जा, बैठा, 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 बैठा। बैठा पे, बैठा पे, बैठा पे, हाँ, बैठा। हाँ, बैठा पे। दाढ़ी बनवाइबे? हाँ, दाढ़ी बनवाइबे। अच्छा। ठीक है। ये क्या है भैया? तो यार, दाढ़ी एकदम पक गई राजू। हाँ, पक गई है। सोचा था थोड़ा डाई लगवा ली, लेकिन दाढ़ी, अरे दाढ़ी लगवाई, दाढ़ी, दाढ़ी लगवाई जाता है। लिया और तुम्हारे पास एक दवाई ना, एकदम तुम्हारा करिया कइ दी राजू। अरे, ठीक है, ठीक है। हाँ। मुछी साफ कइ देई? नहीं, रहत मुछी होता है। मुछी रह दे? हाँ। हाँ यार, मुछी बचाए नहीं पड़े, मुछी चली जाए भाई में। हैं? अरे यार, तो सही है यार, चल, चल, चल। क्या यार? लागत है ना हो? ये विदेशी केमिकल हुए, है ना? क्या रहा? बन तो गया यार, एकदम चौक चौक तोहार दाढ़ी। अब लागत है ससुराल जाए लायक तू। हैं? बस, बस, बढ़िया बनाई दे, जोने जाए बात। है तो सड़ुआइन में है कि ना? अरे, बहुत बात बा। बहुत सड़ुआइन है? बहुत बात। अरे यार, पूरा गाँव बतावा था का तू? गाँव का बाहरी एक बार बतावा। हैं? अरे यार, वो मारे ना भैया। है, तब का करब भाई? अरे, वो गर्दा झारत रहता है। अच्छा, अरे हाँ। भाई, अब ये करवा। नहीं, नहीं, गर्दा झारत। जा। होई तोहार से। शीशे से ना रखे का हो गया? अरे शीशवा है। अच्छा, रुको, रुको, शीशवा हुआ। ले, देखा? हाँ, हाँ, हाँ। बन गया ना? हाँ, ठीक। हाँ यार। अरे, तो एकदम वीआईपी कट काटे है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। कितना में हो गया? अब है? ओ, थे और भाई, तू गाँव देश के है, 50 रुपये दे दे। ला, 50 रुपये। हाँ, चला। चलो। ठीक भैया, जा। और क्यों बना के बताया? चलो, ठीक है, ठीक है। हाँ, अच्छा, अच्छा। अच्छा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो? हम सुने हैं कि बार काटत है। अरे भैया, पूरा सैलून खोले है, देखत रहा है कुल। सब वीआईपी यही सामान लेके आए हैं। थोड़ा काटा ही रहा। बार कटवाइबे? हाँ, और का? कौन कट कटवाइबे? अरे, अब कौन कट हो तो बताइबे, तब ने जाना यार, देखा, देखा, सूची रेट लिखा अपने 1 तारीख से, नवंबर 1 तारीख से नया रेट निकला बा। अच्छा। हीरो कट कटवाइबे, 100 रुपये लागे। ना? 100 रुपया? हाँ। और? और बिजनेस कट कटवाइबे तो 75 रुपये लागे। हाँ। 75 रुपये हो? हाँ। चाचा, बहुत महंग बतावत, जान लगा दारी। और सुना, हाँ। ई शहरी कट कटइबे त 50 रुपये लागे। अरे भाई, अब नए नए फैशन जमाना चला बाटे, तब अब इतना न लागे त कितना लागे भैया? ये देहाती कट देखा त 30 रुपये देहाती कट हुआ। हाँ। नहीं, कुछ सही भी देहाती कट वाला है। हाँ। पर तो बहुत ज्यादा महंगा कर दिया यार। नहीं भाई, जो रेटवा हम विदेशी रेट है, वो हम लगाए है कुल। ई हीरो कट एकदम हीरो के नहीं लगबे। हैं? बिजनेस वाला लगा दे 30 रुपये में कटवा दे। नहीं, नहीं भैया, है ना? ई गाल के आज नगद कल उधार। हाँ भैया, आज नगद रहे, कल उधार रहे। हमके आजे करबे उधार, काल नगद ले लिए। नहीं, नहीं, आज नगद चाहे भैया। हैं? काटा। हाँ, चलो बैठा। एकदम बार एक इंची गड़बड़ भै, तू गड़बड़ हो जाए। हाँ, नहीं, गड़बड़ ना हो, तू बैठा, बैठा भैया, बैठा पहले, बैठा तू, है ना? अरे वो काटा ऊपर वाला। अच्छा, हीरो कट? हाँ, हीरो कट। चला भैया, हीरो कट काट दे तोहार भैया। दोनों एकदम लल्लन टाप लागा छे, जान ला खराब है, और तू खराब हो गई है। देखी शीशवा हो। देख ले, देख ले, शीशो वीआईपी शीशा हुए। हाँ, देखा थे वीआईपी है। त कैंची देखे त विदेशी कैंची मंगाए, विदेशी। लागत बा हो। हाँ, विदेशी कैंची है। देखा थे। ठीक है। हाँ। ओ भैया। हाँ। और एको बार को कटावट आए कि नहीं, खाली हमें पहिले करा खाई? अरे भाई, 75 जने कटाए गए राजू की। क्या बात है? हाँ। हम तो ना पहले ग्राहक हमारा खराब काम। नहीं, नहीं, 75 जने कटाए गए राजू की। नहीं जान जा। अरे, मौका ना आए रहते, एक जने जाते, एक जने आवत रहते, तुरंते, तुरंते जान ले। नहीं जान जी, हमारे बाबू बड़ा गुंडा है। हैं? जान अगर बार 1 इंच खराब है, तुम बताए ना, गोली मार दे। नहीं, नहीं, नहीं। हाँ। है, खचर खचर कट गया राजू, देखा था बार एकदम की। देखा था। अब थोड़ा दढ़ियो सेट करी बाल का। हाँ, हाँ, कुल कह दे पहले। हाँ, देखा। हैं? जब नंबर 1 कटक जाए। ना, ऐसा ही ना कटा। क्या बात कर रहा है भाई ये? और हैं? राजू कहाँ सही रखते हैं यार? हैं? साइज में। क्या है, काटा, एक बार काटा दे, कौन एक बार दे? अच्छा, बिजनेसमैन? हाँ, बिजनेसमैन। अरे यार, इतना बढ़िया हीरो लागत रहा, कहा था बिजनेसमैन। हीरो चला, हमें का भैया? देखा, देखा, यहाँ बार छोड़ दे, देखा, बार छोड़ दे। अच्छा, अच्छा। सही ना लागत है, चला, चला, अच्छा, बिजनेस कट काट देते ना। हाँ, काटा का बिजनेस कट। हाँ, क्या राज? इतने अच्छे काटा राजू। तू बता, हमारे पास गुंडा है ना, गोली मार दे। नहीं भैया, गोली सोच जिन चलवावा ही है। ना? ये तो यो विदेशी मंगवाया है। अरे एकदम। अरे, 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 मार खाता है, का लागत है? नहीं यार, देखा हथवा यार, हथवा थोड़ा यार चले जात है ना। तो हमरो बबुआ बंदूक यार घुसा गया था। नहीं, नहीं। हाँ। गुंडा उंडा है का यार तू? और का? नहीं, नहीं, गुंडा है, गुंडागिरी देखा भाई, बिजनेस वाला मन, धंधा बिजनेस वाला मन ही भैया। काटा, काटा। हम गुंडा हवे पैदाइशी। हमार पूरा खानदान में पूरा गुंडे है पैदा। तो हमार भाई का नाम मिट्ठू ना मारे, कई लाख दिखावे नहीं है। नहीं, नहीं भैया। पूरा दुकानदारी कुल बर्बाद है। नहीं भाई, हमार दुकानदारी खत्म कर भाई। ना, इनके खराब करे जान तो बैठ। खच खच के क्यों बोलते हो? अरे यार, काटे तो खच खच ना बोले। अच्छा, अच्छा। लेकिन खच खच काहे बोलते हो? अरे आराम, आराम से हो, का लागत चाहत है, दुकानदारी यहाँ ना चले, लागत नहीं, नहीं भैया, ऐसन कोनो बात ना है। नहीं, तो ये लगते हैं, चाहते हैं तू। अरे भाई, अब थोड़, थोड़ तो होबे करे। हाँ, तो ऐसे करते हैं, आज वहाँ पर बारू पानी ना होते हैं। हाँ, हाँ। को अच्छा? हम गोड़ो ऐसे, ऐसे कहीं बैठिए का? बैठ गया भैया, बैठ गया। अरे, अपने दुकान समझा एकदम। आप सोचे राजा घरे खाई हम। हाँ। एकदम अच्छे से। अब देखा भैया, देखा बिजनेस नंबर 1 मैन, बिजनेसमैन लागत है। अरे राजू, अब का होई गे? ये कौन बात कर चोरन वाला? अरे भैया, इतना बढ़िया बिजनेसमैन एकदम लागत है, नंबर 1 बिजनेसमैन। अरे राजू, ये कौन बात कर रहा है? जा, काटा, एक, काटा, एक वाला। शहरी कट काटी तब? हाँ, शहरी कट काटा। यार, गए। बार में कोई दुकान ना होती राजू। अरे भाई, कैसन के तू कथुआ है? अच्छा रुका भैया, तोहार भाई वह कट काटे। अच्छे काटे, लोग देखे पसंद करे राजू, जाके राजू, सारी मामूली बात थोड़ा हो गई। मैं देखे मेहरारू के दे, कौन कट चलाएगा? मैं देख के कौन चोर को चोर आई, तब लगा अंदर। कहाँ जाओ, ससुराल जाता कहाँ? और क्या? ससुराल जाता है? और क्या? बता, काटे नमाज काटा अच्छे से। हाँ, हाँ, अच्छा। फिर आओ जाओ। अच्छा, रुका, रुका भाई, तो आज शहरी कट काट देते हैं अब का। काटा। इसके रखला मशीन है ना? मशीन सही रहे। ये तो कान है, खच खच करते हुए। ए भैया, ये जानत है जौन कैंची विदेशी, कैंची सब विदेशी मंगाए है एकदम जान ला। अच्छा। हाँ। अरे खच खच करते ही। आराम से, आराम से, मुड़िए मत काट दिए हमार। नाहीं, मुड़िए तोहर ना कटे भाई। देखा सही कैसन काटत है, खराब है, थम जाता भाई, और का है। अब देखा सहरी कट, देखा। अब मूड़ खराब करत है जी, कौन बार कैसे काटी है बार राजू? अरे, शहर के लोग ऐसे रखा था, फैशन है, ऐसे देखा। राजू, ई बीच में फैशन बार खड़ा हो, देखा, यहाँ देखा। ऐसे कौआ केस खड़ा हो गया हुआ। अरे यार, शहरी कट ये है हुआ है। ऐसे काटी बार राजू? ई शहरी कट ये है। बे राजू, हमार सोना ने खबर, सोना हमार देख गुस्सा ही तब। अरे यार, आजकल ये कुल देख पसंद ही करत हैं। हाँ। ससुरारी जाब, चाहे जैसे कट कटाए रहो, सब कुल पसंद करत हैं, राजू, ठीक है? मार तू काटे वाली, काटे कौन लास्ट में? देहाती कट काटे मार तू। चल अच्छा, बैठे, बैठे, तो देहाती कट काट दे। मार सोना ने गुस्सा ही है, नहीं? नहीं, आज बार सोना देखत बार खड़ा खड़ा हाँ, यार। अरे वाह, जीजा, देखा। केस खड़ा हो गया कितना एकदम खड़ा खड़ा बार बज देख हमरे। चार लड़की और तुम्हें देखवाई है कि अरे, चार लड़की देखी जावा सबसे देखवाइए लगी है एक के बार देख के, समझे? पहले कुल माने कहीं चोर है सार, नहीं, नहीं। काहे के? और का? ऐसे कट काट दे राजू। अच्छा, रुका भैया। हाँ, काटा अच्छे से। रुका, अच्छा, अब तोहार फिर से बिगाड़, फिर से बनवाई पड़े भाई। और टाइम ला, देखत है, 12 बज गए राजू। नहीं, नहीं, घबरा जिन, टाइम दे है का? और क्या? नहीं, बस, अब तोहार 5 मिनट हम बनाई थे बार और की। इधर देखत है घड़ी ने, तो कहाँ से मंगाए है? पाकिस्तान से। अच्छा, अच्छा। और क्या? मामूली बात ना है कोई। सर, पाकिस्तान तक लिंक हो का? अरे, आओ, दुबई से मार तू दोस्त है, उन्होंने बुर्ज खलीफा है। वहीं बनवा रहे हैं। अच्छा, अच्छा। और क्या? अरे, इतना बमने घेरा जी, तूने से, एक थोड़ा बगनी खड़ी हुई मार। अच्छा। और क्या? अरे, बड़मनी है, तो हूँ लागत है। और राजू हल्के में रहते हैं हमें। और क्या? ये हमारे बाप में पैसे से ऐसे बनवाए लैट्रिन, सोने लैट्रिन बनवाए जाती है, गई है। अरे भाई रे। और क्या? अच्छा। भैया, तब तो बहुत बड़वार मनई है राजू। का समझा हमें तू? क्या भैया, तोहार कबो देखे है पानी चानी के? हाँ, उकी जाए थे धोए अपन सूतर, का समझे थे? अरे भाई रे। और का, मामूली बात ना। ओहो। तबे तुम्हें कौनो कटिंग पसंद ही ना आवत है। और क्या? उनका सब माने में संगे पढ़त रहन, पर उनके भगा दें, कितना गद्दार रहते हैं। अच्छा, अच्छा। हाँ। मुकेश अंबानी तो साथ पढ़त रहन? और क्या जी, मामूली बात थोड़ा है। अच्छा। आराम से, आराम से, आराम से। नहीं, नहीं, कटे ना, कटे ना, हमरा जी। कटे, समझा, तो हाथ तो फोन करा। नहीं, कटे ना। कटे ना, हमरा जी, एकदम नंबर 1 बनाई दे, तो का बड़ा जी। हाँ। थोड़ा ये दड़िए बनाते थोड़ा। दड़िए बनाई दी? हाँ, बना, बना। पहले बरवा देखा, बरवा देखा। देखा, ये देखा, देखा। देखा कितना बढ़िया, देखा, या देखा। आप कितना बढ़िया काटे थे ना आप? हाँ, हाँ, अब ठीक बना, दड़ी। एकदम। जानत है? ये विदेशी पाउडर हउवे। अच्छा। ऐसे लगाए बढ़िया दड़िया मुलायम छिलबो करे खूब एकदम। अच्छा, अच्छा। है ना? अच्छा, सिगरेट पिए थे। क्या देखा, नई पत्ती लगावत है, देखा यार। हाँ, हाँ। आराम से, आराम से। आराम से चमड़ा निकल पे का हमके बात नहीं राजू, चमड़ा काहे निकाला? नहीं, नहीं, ऐसे छिलते हैं, हमको इनके चमड़ा निकाल दे। नहीं तो रुका रहा। अब बोला जिन, ठीक है? बंद कर रहे हैं मुँह, नहीं मुँह छूत कट गया तोहार को। तो भाई, पूरा मेरा मुँह मारते हैं यार। अरे यार, अब ना मारत छूटे हइये ना, जौन पाउडर होत ना, वीआईपी पाउडर, सीधे छूटे ना सरवा एकदम। हाँ, हाँ, बस सही कहते हैं, पर मुँह मारबा तो ठीक ना हो ना। हाँ। अब दोबारा? अरे अभी छीले के बाद पाउडर लागत ना, पाउडर हो, उनका पाउडर हो ना। थोड़ा मसाज हो, मसाज हो। मुँह का दबा लगावत है हो। ये खाना खियात है हमें। 300 दो नौकर। ले। तू हमारे पहले नौकर बहन हो। आहा। हाँ, अब तो आज सढ़ुआइन तो पसंद करिए ना अब। पसंद कहीं पर ज्यादा लगा दे हो। चला ठीक रहा, ज्यादा तब और गोर दिखावा ना। एकदम करिया दिखात रहा, हम तो गोर दिखावा अब। हाँ, सही कहते हैं। नौकर साफ करा। का बोला? अरे राजू, नौकर ना है, बाकरा में नौकर ना है बा। नौकर अरे? है। कौन जरा होत है? बोला यार, का बोले? बैठे, बैठे। भाई बता दिया, वहाँ तो मरा गया भाई। हैं? बार बनावत है, तो नौकर बना बतावत है। राजू साफ करा इतना हैं? कर ऐसे प्रेम से बोला ना। अब भाई मान नौकर है तो। फिर कहत है। चला, होई सही ना? हाँ। देखी। सही काटत बाटा, ये दही सही होना। अरे, एकदम चौचा है कबे। ऐसा हमरे ना पूरे जवार में कुछ काटत होई बा। हाँ, समझे? देखत है। सब देखत है, वीआईपी कैंची देखे यार, देखे वीआईपी कैंची हो। देखा यार, देसी कैंची हो, सब व्यवस्था अच्छा। टाइट। सब वीआईपी ऊ हो, देखा यार, विदेशी। तनी सही सिर का है ये। यार, छील दे। पर पूरा बरवा ना छिला ना, पूरा बरवा ना छिलते यार। चला, होई सही। हाँ। हाँ। पकड़ा। ई का है? पैसा है। ई कैसे इतना पैसा? अरे, तो कितने, 30 रुपये देने? 100 रुपया हीरो कट के, बिजनेसमैन 75 रुपया, और 50 रुपया शहरी कट, 30 रुपया वो, कुल मिलाए के 255 रुपया है। और वो 30 रुपया बतावत है। तू कैसे बोलेबे, हम कटा है ई नीचे वाला। ओकरे पहले जोन कटवा है कुल ऊ के दे। अब हमका कटा है वाला, हम तो कटवा दे नीचे वाला, हमका ऊपर दे। ओकरे पहले कुल कटवा है कि ना कटवा है? कहाँ हम कटवा राजू? जब काटत सही ना करत, हम सीधे कटवा है नीचे वाला, हमका पैसे दे, वो ठीक है, बोले कुल कर दे, पैसे दे। ए दादा, दादा, देखा है इनकर दादागिरी दिखावा। का दादागिरी? पहले हीरो कट कटवाया, फिर बिजनेस कट कटवाया, शहरी कट, देहाती को कटवाया, तो फिर पैसे के दे? तो पहले मैं ऊपर काटा, हैं? सही ना काटा, हाँ। फिर दूसरा काटा है हम। वो तुम्हारा सही ना काटा। अच्छा। तुम्हारा बार सही काटा, हमको पैसे देबो कर। हम अच्छा। जो काटा है, वो पैसे देबो, कौन दे दूसरा बात है। ना अच्छा। पकड़ा पैसे, ना हम जाए घरे। तो चल। हाँ, आगे नहीं थे। तो यार, बड़ा अच्छा मने चूतिया बनाई दी है हमके। हाँ, एक बात और बता। दे पैसा। 10 ठे, कि हमार सही दाढ़ी ना बना, चलते। पहले सुना, तू जा अब, ये में कम जिन कर, तू कैसे जा। राजी, मैं दाढ़ी सही ना बने है, तू मूड खराब करता है, बुलाई क्या है मिथुन के? नहीं, नहीं, बुलावा जिन, तू जा। जान लिए, हमारे का बुलावा से हैं? काल खराब बंदी गोली मार तू तो। जा। तो 30 रुपये दे चला गया, इतना बताओ तुम मेहनत करे, तू बोल काटे, 255 रुपये, 30 अच्छा रुका, ना ले बुलाए, अब इनका बताए थे। अब का बताओ? बैठे, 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 तो हम मसाज कर बाकी रह रहा ना। हाँ, अरे हाँ, बुला गया। हैं? चल। अरे, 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 का मारत है राजू? अरे यार, ये मसाज है भैया, ये मसाज है। ये को मसाज राजू, मारे वाले? विदेशी मसाज है, समझे? अरे राजू के मुंह को मसाज, अरे बरो, बरो मत मारा हो। अरे, का हो? अरे, तो हम उड़े फोड़ देबे का हो? अरे, ये मसाज है भैया। हाथ बाहर आ जा, हाथ। मसाज है, रुको। अरे, हाथ, हाथ, मसाज है। अरे, मसाज। रहा भैया, रहा दे, भैया, रहा दे, ना दे। नहीं, नहीं, मसाज नहीं भैया, नहीं, अरे। अरे, हम ना मसाज कर रहा है। अरे, मसाज, मसाज। नहीं, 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 अरे, मसाज, मसाज। नहीं, नहीं।